अरे अम्मा, बुढ़िया इतना कच्चा कई देहे बाटिन कि हम का बताई तुमसे। गउँवा के मोहल्लवा मा ना यक्कौ घर ही नाई छोड़ती हवै, यक्कौ घर ही नाई छोड़ती बाटिन कि केका केका केकरे घरे नेवता दई दियती बाटिन। 3 महीना के दिन होइगा अम्मा। हाँ, कहत त हई, एतना काम करवावती बाटिन कि का बताई हम तुमसे। जब से बहिनिया गई बाय ना, तब से हमें एकदम तार गारे देहे बाटिन। ऐसे मन कहत है कि चचवा दबाई दी और टपक जाए बुढ़ंचौ। 12 दिन के जब भा रहा हमार बेटौआ ना, बोलाए रही सबका नंदी नंदा का काजर वाजर लगावे ताए, तो देहे रही ही। अब बरही छट्ठी करत बाटिन, देवे लेवे के पड़ी। लेकिन के कहा ई बुढ़िया का, एका तो कौनो चीज का उहे ना आए रहत। खर्चा पे खर्चा, खाली खर्चा पे खर्चा लगाए बाटिन। बेटवन कमाही पाए बाटिन, खर्चा पे खर्चा करे जाती बाटिन। कौन जरूरी रहा इतना बड़ा बड़ा फंक्शन करे का? करबो करिन तो करबे करिन, लेकिन जौन काम बूत भा सब हमें करे के पड़ा। नंदिन नंदा आई है, नातिन नात पनातिन पात करी है। गाँव मोहल्ला में एको घर छोड़ती नाय बाटिन। आ जानी का केका केका नौततिया है। हाँ, ऐसे कैसे कुछ नाही करब अम्मा, नाही करब ना तो बुढ़िया हमार जनवे ले ले। यस नागिन बाटिन, जब से ओरी में हमें शांति से नाय बैठे दीस, जबकि बहिनिया कुल करत रही, बोले ई कई डारा बैठे बैठे, ऊ कई डारा बैठे बैठे, साग सब्जी काट डारा, लेकिन बैठे नाय दियत रही। ऑपरेशन हमार शरीर रहा, लेकिन कुतुर कुतुर कुछ ना कुछ करौतिन रही। उहे तो कहत हई, काम काज पड़ा बा तो काम काज न कराई। आवे दिया, आवे दिया यही बाबू के पापा का, तब्बे हम उनसे कही थी कि हम कुछ न कह पाइब, हमरे बस के बात बात नाय बाय। बूढ़ा मारे खुशी से पागल भई बाटिन, जैसे वनही के एक ही पोता भवा बाय। अरे बहुत खुश बाटिन, बहुत ही खुश हैं। हाँ, तब भाई तो बरही बरही रखे हैं, खवावत पियावत प्रोग्राम करत हैं, दुनिया भर के खर्चा करत बाटिन फालतू भय। हाँ, हाँ, तो अपने दोनों बिटियावन का भुलाई जइहैं का? नेवते हैं, अपने दुई ठी नंद का नेवते हैं और उनके चाचा पितवाई के दुई तीन चार नंदिया हैं, वनहू का, उनका सब जनी के नेवते हैं और उनके कानी के नैहरे का कानी का लागत है, उनका और नेवते बाटिन। हाँ, और पूरे गांव मोहल्ला में एको घर ना छोड़े बाटिन। सबके घरे दौड़ दौड़ छुछुआ छुछुआ जाए के बोलतिया हैं। हाँ, कि बरही बाटे, खाए पिए के बाटे, आवे के बाय। अबहियो गया है नेवते, आजक दिना ना छोड़ी है वह। बचा कुचा गया है बोले, आवे दिया हमरे बाबू के पापा के, तो हम कह दिया था कि हम कुछ करबे अरबे ना। अच्छा अम्मा ठीक है, हम रखत है, हैं? या हमरे शिवांश के पापा आए हैं, चली इनसे कुछ बोल बतिया ली अम्मा, फिर बाद में करी थी, बाद में बतियावा जाए, ठीक है, रखी थे। आई गया शिवांश के पापा। हाँ मलकिन, हाँ आए गए। हाँ बाटिन अम्मा। हाँ अम्मा, एको मिनट घरे रुका थी ना, जब से बरही छट्ठी के दिन पड़ा बा, तब से एको गांव मोहल्ला के घर एको छोड़त नाय बाटिन। सबके घर जाए जाए नेवततिया हैं, पता नहीं अब कहाँ गए बाटिन, पता नहीं तहार अम्मा कहाँ बाटिन। अरे मलकिन, काहे गुस्सात यहाँ? अम्मा जौन कराथिन, सब अच्छे कराथिन। अगर गाँव में एको, मोहल्ला में एको घर छूट गया ना, तो आई के अम्मा से कहिए, "फलाने के माई एको हमें पूछबे ना करियो।" ए, तहार माई तो जौन कराथिन, नीकत कराथिन। हमार कहना त इहे रहा कि जौन करत रही, छोटे मोटे कह लियतिन। इतना बड़ा फंक्शन करे कौन जरूरत रहा? नाते में नात, नाते में नात करत यहाँ है, नेवतत यहाँ है, इनके आगे, उनके आगे, नौकरानी बड़ी चली हम डोली सबके आगे आए, ये तो हमारे काम बाय। झीन के गधारा लइके पानी पी लिया, नाश्ता कर लिया, खाना खा लिया, ये तो हमें करे का है। सबके आगे पीछे डोल डोल चली हम मेहमानबाजी करी। सौरिया दिया बाटे बहिन हमार। अरे मलकिन, वकै सबका टेंशन तू ना लियो। अम्मा बढ़िया व्यवस्था करे होए वकै सबका। वह ज्यादा काम बूत ना करई पड़ी। अम्मा कहाँ गए बाटिन? हमें बाजारे पठाइन कि जा बच्चा एका वका सामान ले आवा। हम लइके आयन तो वह हइये ना आए बाटिन। बाजारे? किस बाजारे आ रहे हैं? आव लिए। कुछ सर सामान लावे के रहा, उहे लिए गए रहन। अम्मा मगाइन हिन, उहे लावे गए रहन। कैसे सर सामान? नारे के दुकानी पर से अम्मा का मगावे के रहा, तो उहे लिए गए रहन। आई गया बेटवा, आई गई बुढ़नऊ। पूछायो ना पाए कि बुढ़िया सोनारक दुकनिया पर से का मंगाई सी। बतायो ना पाए कि सोनारक दुकनिया पर से का लाए है। आई बुढ़िया आई टपक गए। 5 मिनट और रुक गए होते बूढ़ा, हम पूछ पाँच रीत का सोनारक दुकनिया पर से गढ़वाए के मंगाए हैं। बूढ़ा 5 मिनट रुक जातिन तो इनके कानी का होई जात है। और का कहथिन, थोड़ा हमरे हाथे में आ जात, हम देख लेतन कि का बायम में एक आध दो सामान इधर उधर कर देतन। अम्मा, हम आइ गएन। ये जौन सामानवा दुकनिया पर से मंगाए रहू, जौन जौन कहे रहू, कुल ले आ, हिलिया पकड़ा। ला बेटवा, ला, एका लइ जाई, देवे लेवे के सामान मंगाए रहन, अपने बिटिया से बिया के सामान मंगाए रहन, अब हमरे पोता तक बरही में आवत यहाँ तो ई एक पड़ी, खाली हाथ बिटियन का थोड़ी ना भेजब, कुछ मंगाए है हम। ए अम्मा, गाँव मोहल्ला में सबके घरे बोल दी हूँ। केहू घर बचा बा? अरे बेटवा, अपने जानत मा तो हम केहू घर छोड़े नाय, सबके घरे नेवत दिहन। अरे सासू अम्मा, सबके घरे नेवत दिहू, बनाई खवाए के। हैं? मार भंडारा उल्टवाए बाटियो। हम तो किनारे न जाबे, हमार एक तो ऑपरेशनहा शरीर सौरिया, और तू ऊपर से इतना बड़ा फंक्शन रखे कौन जरूरत रहा? के करी धरी? अम्मा हो, जब से ये जान गई ना कि गांव दियस मा, टोला पड़ोस मा, सबके घरे तू जाए जाए नेवत देहे यहाँ ना, और का कहती नेवता दे आए बाटू ना, तब से इनके इतना जान गई कि इतना बड़ा फंक्शन बा, तब से इनका जो इतना छोट होइगा, इनके गटई तरे सांस अटकी बा। कहत यहाँ हम ना कइ पाब, हम ना कइ पाइब, हमें इनका कुल कराई के पड़ी। इनके सांस कुल ऊपर नीचे भाई बा। नहीं बताए दे अम्मा, एनहे कैसे कुल का होई। अरे दुलहिन हो, तू काहे टेंशन लेहे बाटियो? हमरे घरे इतना बड़ी खुशी आए बा, हमरे पोता भा बा, तीरा एस हमरे पोता भा बा, और तू कहत यहाँ हम केहू के नेवती ना? ऐसे कैसे केहू के नेवती ना? ए दुलहिन, तू टेंशन ना लिया, हम काम करे, खाना पीना बनवाए का और पानी पत्ता पियावे का मनई रखे है। भंडारी भंडारा खाना पीना बनावे का सब मनई कइ देहे बाटेन। बर्तन वर्तन माजे के मनई रख देहे, तुका एक ही चम्मच ना धोवे के पड़े, इधर उधर करे के पड़े। हमार बच्चा, तू हमरे पोता के लइके सिर्फ बैठी रहो बस, चांद यस। चांद यस हमरे पोता भए हैं, हमार लाल हीरा, और अंगना में तू लइके बढ़िया बैठी रहो, बढ़िया सोहर कराओ। इतना साल के बाद हमरे घर मा खुशियाँ आए बाटे। ऐसे तू कहतिया कि फंक्शनवा न करी, फंक्शनवा करबे हम। अरे सासू अम्मा, का जरूरत रहा इतना बड़ा करे का? खुशी जाहिर करे के होए तो छोटे में कइ लियो, इतना बड़ा भंडारा करे का जरूरत है पूरा गांव देश नेवते का? खर्चा बर्चा इतना करे के जरूरत का रहा अम्मा? अरे दुलहिन, तू खर्चा बर्चा टेंशन ना लिया, हम यही का एक एक पैसा दिन रात कइ के बटोरे है कि हमरे चाहे नाती हो चाहे पोता हुए चाहे जौन होई, बरही छट्ठी हम बहुत धूमधाम से करबे। हमें बेटवा से भी 1 रुपया ना चाही, हम पैसा बटोरे है। मनई तनई नंदी नंदा का बिटिया बेटवा देवे लेवे का हम सबका व्यवस्था करे है। तुमका दोनों परानी का देवे लेवे कौनो टेंशन ना लिए एक बार, ना 1 रुपया तोहरे लोग से मांगब। तू टेंशन ना लिया, हंसी खुशी हमरे पोता के साथ रहा। हाँ। बस मलकिन, तहार टेंशन दूर होई गया ना, ना काम करे के जरूरत बा तुका और ना तहार पैसा लागी। तू बिल्कुल भी टेंशन ना लिया, हंसी खुशी से रहा बस। जौन मेहमान आवे उनसे हंसी खुशी से बोल बाल के रहा बस। ठीक है, जब हमें एको काम बूत नाई करे का है, न तहार 1 रुपया लागी न हमार, तो कौन बात ही बा जब बूढ़ा सब कुछ करत यहाँ, करत यहाँ तो करें, करावें। एक मारा हम पहिले कहि दियत हई, ना हम पैसा कौड़ी लगाउब, ना काम बूत करबे। का दुलहिन, जैसे लागत है हमरन बेटी बेटा भवा है, मार के ऊ केहे बाटियो, तू का ना माने खुशी भवा है? इतना बड़ा फंक्शन होत है, अच्छा बा? जेकरे घरे नाय होत, उस रोवत है कि इतना बड़ा खुशी हमरे नाय होत बा और जाहिर नाय होत है। जेकरे किहाँ होत बा, उल्टे रोवत है, उल्टे है तोहरे समान। अब फालतू बकवास न करो, हंसी खुशी से रहा, मेहमान आवे के टाइम होत है। हाँ, ऐसे मुंह लटकाए रहबू तो नाय ठीक बा। हंसी खुशी से सबका स्वागत करो। ठीक है अम्मा। बेटवा हो, तनी भंडारी बाबा के लगा चला जा, का जरूरत है, कैसे का घटा उटा हुआ जौन लाइ दइ दिया, खाना वाना बनावत है, लाइ दइ दिया। ठीक है अम्मा। दोनों बहनियन के नेवतवा भेजे रहे ना, हाँ, वैसे हम उनके बूढ़ा उड़ा से फोन करके बोल देहे रहन, बताए देहे रहन कि आवे का है, तो अपना भी नेवता देहे रहे हो कि नाय? हाँ अम्मा। हाँ अम्मा, हम सबके हियाँ देहे रहन, अपने दोनों बहिन खिया, बुआ खिया और नात बात जौन बाटे सब मौसी मामा उनके यहाँ सबके यहाँ देहे रहन। तू टेंशन ना लियो। ठीक है बेटवा फिर। अरे कहाँ मर गए रे मोटकी, हे मोटकी, खा पानी मिली कि खाए बिना मार डरबू? लाइन अम्मा, लाइन खनवा। लियो अम्मा, लियो खाए लियो खनवा। लाओ दादा लाओ, खाई दे खनवा। ये घर मा बिना मांगे खाना ना मिले का है। जब मांगब खाना तब मिली। सासू अम्मा, हम आए रहन खनवा परस के लइके। सासू अम्मा के दइ दी परस के खाए लिए, तो हियाँ तू रहबे नाहीं करियो। का जानी कहाँ डोली गए रहू, कैसे हम दइ दी तुहे खाए का? जब घरे रहबू तब ना अम्मा पूछब पछोरब कि अम्मा लाई खनवा खाबू कि नाय। तहर बहुत जबान चलत है मोटका, कुछ ज्यादा नाय बोलत यहाँ। ऐसे कि हम घटुआ दिया दी थी, ऐसे बतियात यहाँ। घरे नाय रहित, कौनो काम काज पड़ जात तो जाई थी। अच्छा अम्मा खाई लियो, गुस्साओ ना, गुस्साओ ना। अरे मैया रे मैया, अरे मोटकी है, लिच्छे केराई क दलिया बनाए है। और कौनो हरी सब्जी नाय रही बनाए लिया, ये लिच्छे दाल केराई क बनाए के लाए के आया है, उसन के दइ दिहू। अम्मा 2 दिन से कहत है सब्जी नाय बाय, सब्जी नाय ना, ले आवा, ले आवा, सुनते नाहीं हऊ। जवन रहा तवन हम बनाए दिहन। अरे राम रे राम, ई तो मोटकी सही कहत बाटे। 2 दिन से बोलत रही कि सब्जी नाय ना, सब्जी नाय ना, ले आवा। हमइन बहुत छेकत रहन कि इतना महंगा महंगा सब्जी होए बा, कौन जरूरत या है, कवन जरूरी बा लावे वावे का। पूछ लिहन मुँह से कि काहे इहे केरइया के दलिया बनाई हउ। का भा अम्मा, याद ना आवत बाटे? जब कहे रहू, याद बाटे हमरे। ना लाए पाएन तो का हमें मार डरबू? केराई दाल दाल ना हुआ, तुमसे ना खवाएगा। केराई दाल ना खइहैं, अरहर और मसूर के दाल खइहैं। हरी सब्जी, साग सब्जी चाहिए इनका। जा हटा हियाँ से, हमें खाए दिया खाना। नम नम नम। गिरगिटनवे जैसे रंग बदलत ही, वैसे हमार बुढ़िया बदल लियत है। देखा, खन में आन, खन में तान रहत ही। देखा, देखत यहाँ जब हमार गलती सामने आवत यहाँ, तो नजरअंदाज कइ दिहिन ई बुढ़ंची। जात यहाँ कि नाही? का यही मुड़ा खोपड़िया खड़ी आ? नजर टोना लगइबे हउ का? नाही सासू अम्मा, वो का है ना कि कुछ बात यह है, बात करे का है। बोला, का बात करे का है मोटका? सुकून से खायो ना आई देती, जब खाए बैठब तो कौनो न कौनो बात करे के रही इनका, आई जइहैं। का बात यह मोटका, बोला। सासू अम्मा, हमार भैया आए रही ना नेवता लइके, भतीजा भई बा तो कई बरही छठी बा, तो हमार अम्मा भी बुलाए हैं, आपसे बतियान रही। अब चला ना हमें लइके, तुहू तो बुलाए हैं। बहुत कूदी रहा थू मोटका तू नैहरे मा बहुत। वनका फर्ज रहा नेवता हकारी दिए का, तोहे माई फर्ज रहा फोने पे बोले का, बोल दिहिन। तुहे अपन घर नाय देखात, अपने घरे के मनई का? तुहे का घरे अपने कौनो काम बूत नाय ना? जे ठू गाय भैंसी है, खेती बाड़ी बाय, घर दुआर बाय, देखे के बाय का? कौन जरूरी बा जाए का? अपन घर दुआर देखा, अपन घर दुआर देखा, नैहरे वैहरे ना जाए के बा। अरे सासू अम्मा, जाए दियो, सब है नैहरे के बहिन बिटिया अगोरत है। आज आप तो कितना बुराई होई, जनते है। ए भैया के पथरे डूबी जाम भय बा, कितना दिन के बाद उनके लड़का बच्चा भा बाटे, तो हमार अम्मा बहुत बड़ा फंक्शन रखे बाटिन, तो जाए दियो ना, ना जाब तो हमार बहुत बेइज्जती होई। ना मनबू मोटका, अपने मन के हो तो जा, जा, जून जा और सुबेरे चली आयो, जा। अम्मा हो, कुछ पैसा वैसा दे देती, मन घटा वटा बनवाए लेते, नहीं तो गुजहरा काठी बनवाए लेते ना, करधन वरधन चांदी के बनवाए लेते ना, दे जाते न भतीजवा के दे देते न अपने, नात रिश्तेदार रहतीन, सब देखतीन कि बड़की बुआ लइके आए बाटी ने कहे। पैसा वैसा दे दिया अम्मा। कवन जरूरत बा चांदी गुजहरा उजहरा दिए का, मन घटा और करधन वरधन दिए का? हैं? इतना हमरे नाय बाढ़ा बा। फलानी की बिटिया, जा, जा एक पौवा मिठाई ले लियो और 100 रुपया का एक सेट कपड़ा अपने भतीजवा के दे दू, जा। अरे नाय बा करधन वरधन और मन घटा गुजहरा के पैसा, इतना फालतू पैसा, जा। ऐसे ना करो अम्मा, इनसे कहे रहन तो कहिन जा अम्मा खाता पैसा भेजे रहन, जा अम्मा से लाई लेहूँ, तो दे दियो अम्मा। भेजे रहिन तहार भतार तो खर्चा नाय लागत, बिना साग सब्जी के खबर नाय घुटात। मेर मेर के साग सब्जी चाहिए, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक चाहिए, साड़ी कपड़ा चाहिए तुम्हें हर महीना, खर्चा नाही लागत है। ऊपर से एक हमार बिटिया आए बा, वहू के ना ऊपर से ऊपर कुछ घटा बढ़ी रहत है, देखे भाले के पड़त है, और तू नैहरे जाती बाटी, इतना नाय बाटे हमरे। तुहे कहा था, जा कपड़ा ले लू 150-200 रुपया वाला और मीठा ले जाके दे दीहू। जब तोहरे इतना नाय ना तो ना दियबू, इतनी औकात यहाँ ना हमरे। अम्मा, तो हमरे मेहनतिया के पैसा दे दिया। इतना कुल्ले चौवा चावल रखे है, खवावत पियावत है, दूध दुहत है, हैं? दूध बेचत ही, दूध बेचत हूँ, वो दूध पैसा रख लिया थू तो, दूध पैसा हुए तो दे दिया अम्मा। पहले कुछ दिए टाइम अम्मा, तो ऐसे खाली हाथ जाब तो बहुत बेइज्जती होई। मोटको, बहुत दिमाग लगावत यह तोहरे मेहनतिया का, मेहनतिया का। दूध पानी बेची थी तो पैसा ले ली थी तोहरे मेहनतिया का। कहाँ से आई है चौवा चावल? हमरे नैहरे से कुल आइन ही। नैहरे से ना पाए होते तो कहाँ से मेहनतिया करती? मेहनतिया करत तो खाती ना है। दूध हुए, माठा हुए, घी हुए, पनीर हुए, हई हुए, वही हुए, कुल दूधे के बने बने खात ही, तो नाय लागत? तुका मेहनतिया के पैसा बहुत देखाता है, खाती ना है वो। ज्यादा परपंच करबू ना हमरे लगे ना, तो जायू नाही दियब। अरे अखे सामने से चली जाओ, जितना कहती उतना करा। जा 150-200 रुपया के कपड़ा लाई लियो और मर मीठा दई दियो। जाए के बाय तो, न जाए का है तो जाए घर में बैठा। जा। जा बुढ़ना नहीं के, एकदम से नक्कटनिए बाटी, नक्कटनिए। हाँ नहीं तो, हमरे नैहरे में कुछ पड़त है तो इनके स्वर्गवे सून हो जात है। गरीबी माई छाई दिए थी और इनके नैहरे में कुछ पड़त है तो जैसे लागत है कितने अमीर है घरे के हुए। हाँ, कुल्ले सर सामान ले जइहैं, साड़ी कपड़ा, साड़ी कपड़ा बढ़िया बढ़िया पहिन के जइहैं। अरे दाई तो कुल फोटा पड़ जात है। माना कहत है कि जाबे न करी, बेइज्जती हुई हमार। एक ठी छोट बहिन बा, मेर मेर के कुल सर सामान लेके आवत है, हम खाली हाथ जाबे तो हमार कितना बेइज्जती हुई। मोटका भैंसियो मन घटा लाई जइहैं भतीजा खातिर चांदी करधन, अब करधन नहीं करधा दई दी थन। और किया है, का करी, कुछ समझ में ना आवत है। जाई तो बेइज्जती, ना जाई तो बेइज्जती। अब हम का करी, का ना करी। हमार भैया ई कही कि हमार दीदी आइस ना आए। भौजी, हे भौजी। हाँ बहिनी, भूख लागी है, खाना लइके आई, परस के लइके आई। आओ बैठा, हम जात है लइके आई धन खाना। नाही भौजी, हमें खाना वाना नाही खाए के बाय, और हमरे भूख लागी तो खाइ लेबे। ई बताओ, तू काहे ई मुँह लटकाए के बैठी अहा? का बात है भौजी? का बताई बहिनी, नैहरे से हमरे बोलउवा आए बाटे। जानते है हमरे भैया के पत्थरे पे दूब जामी बाय। लड़का भय बाटे लड़का। बरही छट्ठी हमार अम्मा करावत यहाँ रखे हैं, तो नेवता लइके हमार भैया आए रहे। और अम्मा फोनवा बोले रही कि बहिनी चली आयो, तो हमें जाए का है आज। तो तोरे अम्मा से कहन कि आज हमें पैसा कौड़ी देतियो, सोना दुकानिया से कुछ चांदी वांदी के करधन वर्धन, नहीं तो गुंजारा उंजारा बनवाए लीत अपने भतीजवा के ताईं। कुछ ना कुछ तो लइके जाइन के परी ना बहिनी, ना लइ जाब तो केतना बेइज्जती होए। लेकिन तहार अम्मा कहा थी पैसा कौड़ी नाहीं बाटे, 150-200 रुपया लइ लिया और मर मीठा लइ लिया और जाओ। ये अम्मा भी ना बहुत कंजूसी करा थी, बहुत। वही भैया कल 10,000 रुपया भेजिन हिन, का करा थिन कुल पैसवा नाहीं दइ पावत यहाँ। वही वहाँ से 5-6 हजार रुपया नाहीं दइ पावत यहाँ। हाँ बहिनी, कलिया तोरे भैया से हम बोले रहन, कल मैं पैसा भेजे रहन, हमें सुबहिया बोलिन हिन कि अम्मा से मांग लिहा और जौन लिए के लइ लिहू, के चली जायु, उहे हम बोलेन तो यहाँ पैसा खतम होइगा। हाँ भौजी, तू टेंशन न लियो, एक काम करा, हाँ, मुँह देखाई में एक ठे अंगूठी पाए रहन ना, तो हम ओका अपने बूढ़ा उढ़ा के नाय देखाए हई। एक काम करो, उहे अंगूठिया लइ जाए के सोनरा के बदल लिया, अंगूठिया उहे बदल के जौन तुका लिए के होए जा लइ लिया। अरे नाही नाही बहिनी, कैसन बात करत बाटियो? कुल काम हम ना करबे बहिनी, तोरे ससुरारी के सामान बेची कुल लइ जाई हम अपने नैहरे में दी। ई उचित नाही हुअत है। रहे दियो बहिनी, रहे दियो, हम भले नाही जाबे, लेकिन हम ई नाही कह सकते हैं। ए भौजी, इतना सोचो विचारो ना, तू हमरी तरह अपन जान दियत रहत हूँ, हमार हर चीज पूरा करत रहत हूँ, हम तोरी तरह एक चीज नाही कह सके, ना नाही कह सकी थी। हम तो कहत रहन कि लइ जाओ, तो कहत है लइ जाओ, ओका बेच के अपन जौन करे के बा कइ लिया, टेंशन ना लिया, सोचा विचारा ना ज्यादा। अम्मा का तो जनबे करत हूँ कितनी जिद्दिनिया है, वह जौन चीज नाहिन कह दिया थी वो नहीं रहत है। वैसे कोनो उम्मीद तो बाय ना कि तुम्हें पैसा कौड़ी दियाई, तू नैहरे जाबू तो तहर बेइज्जती ना होई। ई नाते भौजी, तहर जौन मन कहे, जौन तुहे मन कहे, जा तू लइ लिहू, जा लइ लिहू भौजी, तुहे हमार कसम बाटे। अरे बहिनी, तू आपन कसम किरिया धराई के हमें मजबूर कइ दिहू। मालूम बाय कि हमें तू नाही लेबू ना, यही के मारा। जी, तू जाओ नैहर, बिल्कुल यहाँ का टेंशन न लिहू। जौन हम कहत हई, वही करो जा। ठीक है बहिनी, हम जाइत हन, अपने अम्मा का देखियो भालियो, टाइम से खाना पीना दइ दिहू और गैया वैया के तनी देख लिहू, घास वास, पानी वानी पिलाए दिहू, घास भूसा दइ दिहू खाए वाए का। ठीक है, ठीक है भौजी, तू जा निधर के, तू टेंशन ना लियो। हमार ननद रानी कितनी समझदारी है, भगवान ऐसन सबका ननद दिए। हमार उमर लग जाए हमरे ननद रानी का। बस बस भौजी, अब आराम से जा। ठीक है। सासू अम्मा। का बाय मोटकऊ? सासू अम्मा, गोड़ रखत हई, जात हई नैहरे, आशीर्वाद दिया, आशीर्वाद। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, जा आराम से। अम्मा हो, टाइम टाइम से खाना पानी खाए लिहू, दवाई वाई बहिनी से मांग के खाए लिहू, अगर वन्हे ना याद रही तो तू मांग के खाए लिहू। ठीक बा? बिहान हम आए जाब बड़े सुबेरवे। ठीक है, जाओ। ऐसे लगत है कि तू ही हमार ध्यान दिया थू, हमार बिटिया नाय दिया था। इतना महंगर होती तो जाती नाय छोड़ के। बढ़िया है बाटू, इतना महंगर होती तो जाती नाही छोड़ के। अरे अम्मा, अब तो जाए के पड़बे करी ना, कुल देखे के पड़त है। जाए के बा तो जा ना, का हमार गोड़वा पकड़ के खड़ी है, हमें गिराए जाबू जा। ठीक है अम्मा, फिर जाइत हन। हाँ ठीक है, जा। भौजी, पहुँच के फोन किहू। ठीक है ननद रानी, पहुँच के फोन करब। अपन और अम्मा के ख्याल रखियो, ठीक है? ठीक है भौजी, तू टेंशन न लिया, आराम से जा। ठीक है ननद रानी, टाटा बाय बाय। टाटा बाय बाय भौजी। दखिनहा बिटिया। हाँ अम्मा। दखिनहा बिटिया, ले नाश्ता पानी करा, गोभी का पकौड़ी आए और हरी मिर्च। अरे अम्मा, नाश्ता पानी तो हुअत रहे, लेकिन बड़की जिज्जी कहाँ रह गईन? अबहीं ना आइन, कहाँ रह गईन? हम तो सोचत रहन कि हमरे घर से नजदीक बाय, पहिले पहुँच जाई, लेकिन अबहीं तक तो वहीं पहुँचिन ना। अरे बहिनी, तू अकेल चकेल यहाँ, तुमका कौनो काम बूत का टेंशन ना है ना। अन्ने तो कुल निपटाए के है, उनके बूढ़ी बूढ़ा सब साथे रहा थे, कुल देखे परत है, आपन सब निपटाए लइहैं तब अइहैं। लगाए रहन, कहत रहन कि निकली है, लिया बहिनी खा, वह आवत होइहैं। ए, होइहैं तहार बड़की जिज्जी। हाँ अम्मा खाई, हाँ खाई, हमें तो गोभी पकौड़ी निकै लागत है। अपने भतीजवा से मिलियो कि ना आए बहिनी? मिले, सबसे पहिले वही के लगा तो आए के बैठे न हन। खूब खिलायन, खूब खिलखिलाए खिलखिलाए हंसत रहा हमरे लगा रही के। बोले खूब हंसत है और जैसे अंग्रेज बा अम्मा, अंग्रेज। अरे बिटिया, ओके माई अंग्रेजन देखाथिन तो लड़कवन अंग्रेज दिखाए। भौजैया देखत ना है, जैसे दूध के नहावल है, इतनी सुंदर यह है गोरहार की, वैसे ओके गदहारवो बा। यही कहा था अम्मा। अरे का हुआ था हमरे बिना हमरे अम्मा? हो देखो, आइ गइन बड़की जीजी। अरे बिटिया, तोहरे बिना का होई जाई का? कुछ ना होई तोहरे बिना। ए देखो, तुम्हें अगोर जाता है, और यह देखो तोहरी छोटकी बहिनियो आए बाटिन। वह पूछत यहाँ कि बड़की जीजी कहाँ रहि गए? अम्मा अकवरिया दइ दी। जानते हैं अम्मा, हमार फैमिली बड़ा बाटे, लिपकावे के परत है। हूँ आवो जा तो दुनिया भर के काम रहत है, लिपटाई तब आवत है। हाँ बिटिया, हमहू कहत रहन हुए दखिना बहिनी से तोहरे कि तोहरे बड़की दीदी के बहुत काम रहत है, उनका कुल निपटाए उपटाए कहीं है। हाँ बिटिया, आओ बैठ, या ये गोभी के पकौड़ी लाए, लिया नाश्ता पानी करा, अपन गाओ बजाओ, फिर सब बढ़िया से व्यवस्था करे है खाना पीना के, कोनो दिक्कत आए ना। और का कहथिन, नाच वाच कुल रखे है। अरे दादा रे दादा, का अम्मा नाच वाच रखे है? ए जाई नाचे, तोरे दोनों बहिन जाई नाची वाची, स्टेज स्टेज सब लाग बा। अरे भौजी, अपने बहिनियन के नाय बुलायो, बहुत मजाक करा थी। मजाक करे के पड़बा तो मजाक ना करब दीदी। अहुक ताई देख दाख लिया बड़की जीजी, यही दिन वही दिन तार नजरिए नहीं पड़ता है। देखा था, देखा था, ई पकौड़ी थरिया लइके बैठी यहाँ। तो नाय कहती है कि आवा जीजी खावा जाए। ए बड़की जीजी, जब से आई तब से तोहरे राह देखा था। आवा बैठा, आवा खावा जाए। आ खा बहिनी, तोहरे लोग खाए होई जा, फिर और सब है आवत बाटे। अरे बुआ हुआ आवत यहाँ, फिर ओकरे बाद गाना बजाना हुए। ठीक है अम्मा। और बताओ भौजी, तहार तबियत ठीक बाय? हाँ बड़की जीजी, तबियत पानी ठीक बाय, बस इहे तनी कमजोरी आए गे बाटे बस। तो कमजोरी आए ना, ऑपरेशन से तहार लड़का बच्चा भा बाय। तुमसे पहिले न कहत रहन कि काम बूत ना छोड़ियो, काम बूत कहत रहन करा करियो काम बूत, लेकिन तू आपन दू दू ठौर बहिन बोलाए लेहे रहू, तो तोहरे दोनों बहिन तुमका बैठे बैठे खटिया पे कुल खवावत रहिन, दियत रहिन, सुकवार होई गई बैठे बैठे, बूत करबे ना करियो तो का होई तहार? ऑपरेशन न होई तो का होई? आए हैं चार बात सुनावे, आए हैं गावे बजावे कि आए हैं हमें सुनावे? ए बड़की जीजी ले खा। ए है बहिनी का तेलहा वलहा हमें मिना ही है, काव खाई वैसे फूली जात है हम, फूली जात है फूली, यही नाते हम ज्यादा तेलहा वलहा ना खाई। खा, ठीक खाए ले, नैहरे के हुए, कहाँ मिला था रोज, ले खाए लिया। हाँ, ठीक बा, लाओ खाए ले। ले तहूँ खाए ले। अरे बिटिया, तोरे सबके चाय नाश्ता होई गए हुए, तो देखा तोरे बुआ आए, झवारा पवारा आया है। ते बिटिया आए बाय, देखा बुआ झवारा पवारा, नमस्ते। खुश रहा बहिनी। नमस्ते बुआ, हमहू करत हई, झवारा पवारा बुआ नमस्ते करत हई हमहू। खुश रहा, खुश रहा बिटिया। ठीक है बिटिया मोटका, अब चला जल्दी जल्दी गावा बजावा और अपने भतीजा का आशीर्वाद दियो और रात के फंक्शन वंक्शन करे का है कुल। ठीक है माई, टेंशन न ले, हमरे समन सब करी थन। नाचित कूदित हई, गाइत बजाइत हई अब। हो चंदा चमका जिनि आंगनवा, मोर ललनवा रोवै ना। हो चंदा चमका जिनि आंगनवा, मोर ललनवा रोवै ना। हो चंदा चमका जिनि आंगनवा, मोर ललनवा रोवै ना। हो चंदा चमका जिनि आंगनवा, मोर ललनवा रोवै ना। सासु जी आई पिपरी पिसन को, सासु जी आई पिपरी पिसन को, मांगई अपना नेग। सासु तड़क्यो जिनि आंगनवा, मोर ललनवा रोवै हो। अरे मोटका बहिनी, थोड़ा तड़कता भड़कता गाना गौतियो। हाँ हाँ बहिनी, झवारा बच्ची सही कहतिया है, कौनो तड़कता भड़कता गाना गावा। अरे बुआ, हमरे ना आवत है, अब जौन आवत तौन गाय दिहन। अरे दखिना बहिनी, तुहिन गौतियो काठी। हम गाई जीजी, हमहू का ना आवत है। ठीक है, लावा हमइन गाय दी नीक बेकार जौन आवत हमें। लेकिन हम गाउब तो नाचे के परे सबका। हाँ बहिनी, तू गावा, हमरे समन नाचत हई। ठीक है जीजी, हम गावे चलत हई, साथे साथे गवायु। ठीक है, ठीक है दखिना बहिनी, गावा, हमहू जम के ठुमका लगाई थन और गवाऊ। कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो ओ गोरे की मम्मी, ओ गोरे की मम्मी, ओ गोरे की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो ओ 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 लल्ला की दादी, कंजूसी करना छोड़ दो ओ लल्ला की मम्मी, कंजूसी करना छोड़ दो ओ मेरी भाभी। लिया बहिनी झवारा पवारा, लिया इन्हें एक चार हमरे तरफ से। लिया 10-10 हजार रुपया लै लिहू दोनों जनी बांट के, और हो छोटकी बच्ची के दे दिहू जौन आया है। लाओ भौजी, लाओ। जी, हे भौजी, लिया हम देखा अपने भतीजो ताई है गुंजहरा लाए है चांदी के। लिया भौजी, पहिनबू अनबू तो हमरे चांद का टुकड़ा का नजर वजर ना लागे। एतना सुंदर मुंदर हमार भतीजवा बाय। देखी बहिनी, देखी का लाए है। देखा अम्मा, देखा ऐसे बाय। एक तो लइके आए बाटिन दीदी, घुघरू घुघरू तो लाग बाय खूब। हथवा इधर उधर डोलाए ना तो छन्न छन्न बाजे। बहुत सुंदर, बहुत सुंदर बिटिया, बहुत सुंदर लइके आए बाटिउ हमरे पोता क ताईं। अरे बुढ़नो, तहार बिटिया लइके आए बाय ना, लइके आए बाटिन तो निक लगबै करी। कि हमरे नोखे में बेटवा बाटे, सोने के सामान वामान लइके चली। ये मोटका शर्मो नाय लागत, चांदी गुजहरा लइके आए बाटिन। पावे ताईं बड़क के मुँह बइहें और देवे ताईं तो अटबै नाय करत इनके। भौजी, हे भौजी, देखा हम अपने भतीजा खातिर सोने के लाकिट लाए हई। लावा पहिनाई दी तो अपने भतीजवा का। देखा भौजी, देखा पहिनाई दिहन, केतना अच्छा लागत है हमार भतीजवा। हाँ, ई हमार नंद मजबूत यहाँ छोटका दिल खोल के दिया थिन, हमार दिल खुश कइ दिहिन। मोटका तो सिर्फ लिए टाइम मुँह फैलाए रहा थिन, दिए टाइम का दिल एकदम छोट होइ जाए, सिकुड़ जाए आती। देख लिया अम्मा, देख लिया अपने भतीजा को पहिनाए ही कैसे बा। हाँ बिटिया, बहुत सुंदर बा, बहुत नीक लागत है। देख लिया झवारा पवारा बहिनी, केतना बढ़िया लागत है हमरे पोतवा के। हाँ भौजी, बहुत नीक लागत है। बिटिया तोरे सन काजर वाजर लगावा, हमहू जात हई नेचार लइके आई, मंगाए रहन तोहरे सबकी ताईं दिए ताईं। ये दखिना बिटिया लिया, तोका कंगन दीत हन सोने का, तोहरे भतीजक भए पे। अरे अम्मा, ई कुल के का जरूरत रहा? कुछ ना देती तब्बो चलत, हमार भतीजा सिर्फ जुग जुग जिए बस, नीक सुख से रहे, कौनो दुख तकलीफ ना हुए, पढ़ लिख के कौनो बड़ा आदमी बने, अफसर, बस इहे आशीर्वाद दीत है। हाँ, और अच्छे से रहे। हाँ, दखिनहा बिटिया, उ कुल तो ठीक बाय, हमरे तो खुशी बाय कि हम अपने बिटियन का नेचार बढ़िया से दी। हमरे पोता भवा बाय, नेचार दी, तो मना ना करा, खुशी खुशी ले लिया जौन दिया थाई। ठीक बा अम्मा, लिया मोटका बिटिया, तुहू लिया, लिया कंगन तुहू, तोरे दोनों बहिन के सेम सेम बनवाए है, लिया। देखा हमरे बुढ़िया टुढ़िया का, जे चांदी के लाए है, वहू के सोने के दियतिया है, जे सोने के लइके आए है, वहू के सोने के पकड़ावतिया है। ई बुढ़ंची सब हमरे मर्द कमाई फूंकी खाई ले सब, हाँ। जे चांदी के लइके आए बा, ओका 1000-500 रुपया दे दी, कि चांदी के सामान दे दी, लेकिन ई बुढ़िया का बताई हम अब। तमाशा के बाटी, घर फूंक तमाशा। ए अम्मा, हमरे खातिर मंगाए हो, कौनो जरूरत ना आए रहा। सही कहत यह बड़की जीजी, तुहे कौनो जरूरत ना आए रहा। ना आए बाय सोने की झुमकी लिए का। लइके आए बाटी चांदी का गुजहरा, अब बूढ़ा हमार दिया दी बाटी सोने की झुमकी, तहार ना बफावत बाय कि सोने की झुमकी मिले। अरे दुलहिन, ई कैसन बोलत बाटिउ? कुछ सोच समझ के बोले चाही ना। सोच समझ के बोलत है सासू अम्मा, जवन तू घर फूंक तमाशा के बाटिउ ना, हमें तिनको भर अच्छा ना लागत है। छोटकी बहिनी लाए हैं सोने का चैन, तवन है झुमकी दिया दिया, तो कौनो एतराज ना है ना हमें। लेकिन बड़की जीजी जौनी है, वो चांदी के लइके आए हैं, चांदी के, तवन है कौनो चांदी के सामान दिया ना, कौनो 500 रुपया पकड़ाई दिया, पैसा कौड़ी, साड़ी पकड़ाई दियो, उन्हें कौनो सोने के सामान दिए जरूरत ना है ना। दुलहिन, ऐसे थोड़ी ना होत है। दुई अखियाई महतारी भई के कह पाई है। तहार बड़की नंदिया तनी गरीब बे है, गरीबता है तो तना देवे लेवे के ना है हैसियत बे है। एकरे मतलब ई ना है थोड़ी ना कि दुई अखियाई हुए। तोरे नैहर में दुई बहिन है, दुई नंद है तो छोटकिया पाई हुए, बड़कियो पाई। हाँ दुलहिन, ऐसे ना करे के चाही, ई गलत बात है। ऐसे नाही करे के चाही, जेकरे जौन अटा जुरा उहे ले आइस। लेकिन तोहरे सबके फर्ज बनत है कि जौन दोनों जनिया है दुई बहिन, तो उनका सेम सेम दिया। तुहे तो और खुशी होई के दिए के चाही कि हाँ, हमरे दुई ठी नंद है, पत्थरे डूब जान बे, जौन मांगत यहाँ तौन दई दी। वही तो बेचारी कुछ मांगतो ना है। ए बुआ झवारा पवारा, तोहे लोग तो बीच में बोलो ना। आए है बड़ी बोले वाली। ए दुलहिन, ना बोलत है तो ना बोलत है, इतना ज्यादा ना बोला। आ एकरे मतलब ई नाही कि तू जेका जौन चाहबू बोलबू। अरे रहते, हमार नंद हुए नंद, आज तक हम उन्हें कौनो पलट के जवाब ना दिहन। आ तू चार दिन के दुलहिन होई के तू बोलत यहाँ हमरे नंद का, अपने नंदिन का तो इज्जत करी ना, हमरे नंदिन के पीछे पड़ गए हैं। तू करा इज्जत उज्जत, हम ना करबे वरबे। घर फूंक तमाशा ना करो, जौन ई लियत दियत बाटू, हमरे मर्द कमाई से, हमरे मर्द कमाई से बटोर बटोर धरे रही हो। लुटावती बाटू, ऐसन हमरे घर में ना चली। ई जिज्जी का सोने कंगन ना दिए के बा तो ना दिए का है। अन्य पैसा कौड़ी साड़ी कपड़ा दे के विदा करा, नाहीं तो कौनो चांदी के सामान दिया। हाँ, चांदी के सामान लेके आए हैं तो चांदी के सामान दिया। हे अम्मा हे, जवन बड़की जिज्जी के देबू उहे हमहू लियब। हम ना लियब सोने की झुमकी। अगर हमें मालूम होत कि हमरे दोनों बहिन में भेदभाव होई तो हम अउबे न करित। अरे बहिनी, का कही हम अपने दुलहिन का, सोच बहुत गलत है। हमहू अपने पतोह से मजबूर है। दुलहिन जौन करत यहाँ ठीक नाही बा, दुई अखिया ही नाही करे चाही। हम नाही करत है बिटिया, जवन कुछ दियत लियत है, लिया ले लिया हंसी खुशी से। ए अम्मा, हमें ना चाही, हमरे भगवान इतनी औकात ना देहे हैं कि सोने वोने के सामान लावे का। हमें कुछ चाहबो न करी, हम तो मारे खुशी का आए रहन कि हमरे भतीजा भवा बाय, नाचेन कूदेन गायन बजायन। अम्मा हो, अब जाइत हन हम अपने घरे। ए हे दुलहिन, हमरे बिटियवन के दिला दुखाए तुहे का मिला? तोहरो दू दू बहिन हो, आ तोहरे भाई भौजाई ऐसन करे त कैसे लागे? तोहरे दिल प का बीती बोला? एक दाएं हमरे बिटियवन के जंगा फइके देखा, इन्हन के दिल प का बीतत होई। हमरे मोटकी बिटियो कैसे करत बाटी दुई अखियाही। बूढ़ा तो ई तो बतिया सही कहती बाटिन। हमरा दुई बहिनिया है, अगर हमार भौजी ऐसे दुई अखियाही करिहैं, दुई बहिन के साथे करे लगी तो बहुत तकलीफ होई। बड़की जीजी के बहुत दिल दुखाए दिहन हम, ऐसे नाय करे के रहा। आखिर वह गरीब है, कुछ ना कुछ तो लइके अइबे करिन ना। हाँ, मोहाथिन हमरे बाबू का, खेलाइन, नाचिन, गाइन, बजाइन। ऐसे हम काहे कह दिहन तनी भरा के लिए? दुलहिन हो, कब्बो दुई अखियाही नाय करे के चाही, पाँच अंगुरी बराबर नाय रहत। अब भगवान दखिनहा का देहे लेहे बाटिन, हंसी खुशी से लइके आइन आपन। रे, बिटिया केतना कमाई धमाई नाय बाटे, सोने के लइके आवे, जवन जुरी अटी उहे लाई ना दुलहिन। ऐसे केहू का अपना अपमान नाय करे के चाही। कहती बाटी सासू अम्मा, बड़की जीजी हमें माफ कर दिया, हमसे गलती होई गई। बड़की जीजी हमें माफ कर दियो, माफ कर दियो हमार जीजी। कौनो बात नाही भौजी, कौनो बात ना। होइगा जौन होए के रहा तवन होइगा। जीजी हो, सोने की झुमकी तू लाई लिया, अगर नाही लेबू तो ना, तो हम समझ जाब कि तू हमें माफ नाही कियो। यही नाते कहा था, लाई लियो जीजी, लाई लियो। अरे, अरे भौजी, ई कौनो जरूरत ना है ना सोने वोने के कंगन के। लिया तब भाई तोरे सब पे खुशी जाहिर होई। हमें ना चाही। अरे नाही बड़की जीजी, अरे बड़की जीजी, अगर नाही लेबू तो हम समझ जाब कि हमें माफ नाही के बाटू तू। लाई लियो ना जीजी, लाई लिया। लाई लिया जीजी, लाई लिया। हमसे गलती होई गई, हमें माफ कर दिया। माफ कर दिया जीजी। लाई लिया दीदी, लाई लियो। जब भौजी माफी मांगत बाटिन, अपने गलती का एहसास करत हैं तो लाई ले दीदी। ठीक है दखिना, तो हम लाई ली थई। लिया मोटका बिटिया लिया। अब तो लिए दिए वाला होइगा बाय। स्टेज पे चला, नाचे गावे वाले आए बाटिन, चला देखी जाए। ओकरे बाद खाना वाना खायो। ठीक है बिटिया? ठीक है अम्मा, चलो। तो आज हमारा पवारा हमें माफ कर दियो, ना समझी बा। अरे लोग का भी उल्टा सीधा बोल दिहन। ए बुआ झवारा पवारा, माफ कर दिया हमें। हे बहिनी झवारा पवारा, माफ कर दिया हमरे दुलहिनिया का। अपने लोग के आगे इतना बुद्धि ना है ना लड़का हुए, माफ कर दिया, समझ जइहैं। माफ कर दिया बहिनी। ठीक बा भौजी, माफ करन, कौनो बात नहीं। चलो भौजी।